किसे कहते हैं? आपका कही रहा है, बैठ जावे। तुम भी बैठ तो हो नहीं। अरे। ऊपर वाले डरे, इंशाअल्लाह, माशाअल्लाह, इंशाअल्लाह, तो तेरे साथ का करी है? हेलो। बेटा, हम अल्लाह को डरते हैं, अल्लाह को डरते हैं, तुमको समेटते हैं। इंशाअल्लाह, डरते होते ना, इतना गलत ना बोलते। अरे अल्लाह, या, या। मौलवी साहब। हाँ, क्या करो? अबे, ये दमाद क्यों फोड़ रहा? क्या हुआ? आप मौलवी साहब, इसने अबे यार, तुम भी यार दुखी कर रहे हो। कौन बेल के है ये? ये ले, वो चला गया, वो गया। मौलवी साहब, इसने मेरी तोड़ दी। क्या? दवा। अरे, अरे। मौलवी साहब, मैंने तोड़ी नहीं है, इसकी पहले चटकी थी। झूठ बोल रहा जी, हमारी अम्मी ने नहीं दिलाई थी हमको। ये तो सड़ी हुई थी कि कल छोड़ दे, फंसे निकल गई। हैं? तेरी दवा कितने की थी? 6 आने की। 6 आने की। 6 आने की तब ले, तू मेरे ले गई थी। क्या लेके गए थे? Fountain pen. कितने का था? कितने का? कितने का था? कितने का था? झूठ बोल रहे, हम नहीं लेके गए थे इसका पेन। ये दवा काहे की थी? चीनी की। बस मौलवी साहब, किस बात पे? मुझे गुस्सा आ गया। कैसे? मैं अपने देश के अंदर विदेशी नहीं देख सकता। तुम अपनी ना दवात देना और ना तुम अपना कलम देना। अरे मौलवी साहब, हम नहीं देते, जबरदस्ती आता, छीन के लेके चला जाता है। हाँ? मुझसे कल ये कह रही थी। क्या? माशाअल्लाह। हाँ? पुलिया के नीचे चलो। झूठ बोल रहा है। पुलिया के नीचे? झूठ बोल रहा है, हमने इससे कुछ नहीं कहा। तो नहीं कह रही थी? जबरदस्ती। हाँ, कह तो रहे थे हम, वो हम अपना सबक भूल गए थे ना, तो याद करवाने तो के लिए। पुलिया के नीचे गई थी? नहीं, पुलिया के नीचे नहीं, पुलिया के ऊपर। हाँ, पुलिया के ऊपर है ना, नीचे रहेगी। अच्छा। देखो, अरे, किसे कहते हैं? आपको कही रहा है, बैठ जावे। तुम भी बैठ तो हो नहीं। अरे, बैठो, चलो बैठो मेरे सामने, बैठो। अरे मौलवी साहब, इसको मारते क्यों नहीं हो? क्या मारे? क्यों? अरे, कब तक झूठ झूठ बोलते रहे यार हम लोग? इसको क्यों नहीं मारते हो? इतनी बदतमीजी करता है ये। पागल हो गई हो, इसको मारता रहता हूँ, पढ़ा रहा हूँ, लेकिन पढ़े तब ना। क्या बात है? हाँ। बैठो। हमारे वीडियो को लाइक करें। लाइक करने में आपका कुछ नहीं जाता, कर दो भाई, प्लीज़ कर दो। कर दिया, थैंक्स। हमारे चैनल को सब्सक्राइब करें। सब्सक्राइब करने में कुछ नहीं जाता, आप कर दो। सब्सक्राइब करने के बाद आप बेल आल पे क्लिक करें। कर देना, थैंक्स, दिल से थैंक्स भाई जी, आपको बहुत बहुत धन्यवाद सब्सक्राइब करने।